का हुआ है? तनी घरा देखत रहू, जात ही मोखना के ब्लाउज सियावे। अरे मोखना खिए जाता हूँ ना, मोखना बहुत बड़ा छिनरा बाटे। अरे तो उ छिनरा है तो हम बड़ी खतरनाक है, उनका छिनरापन निकार देब, जात ही ला। ठीक है, जा। ए, के हो हमरे घर में चापे चली जाती हो तू? नदी गाड़ू, अखिया मोतिया बिंद भय बा, देखात ना बा, ब्लाउज सियावे जात हई। अच्छा, ब्लाउज सियावे आई हो? हाँ। लाओ नाप दे। नदी गाड़ू, तोही सिए ला का? अरे हम नापी थे, हमरे भाई सिया थे, ठीक है? हट के चला जा ना, मुड़े में के बाल बिन लेब। हटा। मोखन, तू सुधर जा ना, तोका हम जेल कराई देब। काहे चाचा? हमरे पतोही के हाथ पकड़े रहा ना। अरे त एकदम पागल है, बिना हाथों पकड़ के ऐसे नापब? ऐसे नब्बा पकड़ के? हाँ। हम छेड़खानी का आरोप ना, तोका हम जेल में डराई देब, जान ली है। हे मोखन भैया। का हुआ है भौजी? है हमार ब्लाउज सिए के बा। ठीक बाटे भौजी, सी देबै हम। ए भैया, कै पैसा लागी? अरे भौजी, तू इतना निक बाटे, तोसे पैसा लेबै? तू खाली एक पप्पी दे देहु ना, फ्री में सी देबै ता। नदी गाड़ू, पप्पी लेबा तू? अबे जनता नाहीं हमके कि हम कितना हरहट मेहरारू हई। जवन चपान चापब ने कि कपड़ा के सिलाई छोड़ के जूता चप्पल लगबा सिए। भाग नदी गाड़े, तोहरे की हम न सियाई जाने, और जौन मेहरारू हई उन्हन मने कई देब। ते कपड़ा ना है, ते जूतवा चप्पल सिए लाए बाटे।